नहीं, नहीं, हम तोहे ना जाए देब, हम तोहे ना जाए देब, हम ना जाए देब, हम ना जाए देब, ना जाए हम बोले ना, छोड़ो। नहीं, हम तोहे ना जाए देब, जा, हम तोहे ना जाए देब। तू चल जाबू तो घर के देखी, अम्मा अकेले रहे कोई। हाँ, अपने अंकल के साथ रहना। नहीं, नहीं, अब हम बाबू के एको ना सुनब, हम बाबू के एको ना सुनब। हम सॉरी बोलत ही ने, हम ना जाए देब अब तो। अब बाबू के तरफ से इतना ना बोलत, बाबू हमें मार के निकाल दिए ने, तो तू वहाँ अकेले रहे के। अरे बाप, गेहुआ त हमार ऐसो फलाने से ठीक है देखात बा, सही है। चली बेटउआ पतोहिया काम लगाए बाटेन, घरे में देखी ससुर का, उन्हने तो दोनों मजा मारत हैं घरे बैठ के। हमहीं तो कुल बूढ़ा मरी गइली, हमहू जौनी दिन निपुर जब आपन देखिहैं कुल। हाँ, नहीं तो घरवा के सारेन अत कई दिहे हैं। का बताई? अरे बारे, हाँ, लपटात बाटेन कुल। का भैया लोगे? का हो? हाँ दादा। काम करत है? हाँ, काम करत है, लगल। अरे बच्ची लोगे, तू सबके बड़ा नाम सुने ही, बहुत अच्छा काम करत है, तबे तोही सबके करवाई था। इतना करत है दादा, लेकिन ठेकेदरवा हमने कितना हरामी है ससुरा। अरे सरवा, कि बहुत पैसवा ना सही अरे हम ओकर जानी ले इतिहासवा बच्ची। सही से। राहुल, बहुत वो जानबे ने, ठेकेदरवा हो ने। जानबे ने, हम कुल जानी लो ओकर हाल। वो तो का करबे? लेकिन समनिया ओरिजिनल डाला ला कमा करे, वही बदे हमके नाम प्लीज। अरे साहब। अच्छा, ई बताओ, तोहने के नाश्ता पानी उनी बीड़ी सुरती उरती आइल कि ना घरे से? कुछ ना, कुछ ना। सुबेरे में सब सब मरा था ही। अरे बाप रे बाप, घरवा के सारे लइका बेचारे कुल खटत बाटेन। अरे कुल हमारे ससुर कहन, उन्हने घरे बैठा हैं। आ चलत है, अबे बताई ले उन्हन लोगन के घरे जौन बैठ के मजा मारत हैं उन्हों कलजुग के माई। बहुत दिन होइ गइल बा नैहरे से अइले, जाती रील बना। सैया टूट गइल कमर कर धनिया ना, कमर कर धनिया ना, कमर कर धनिया ना, सैया टूट। अरे, अरे माई रे माई, ई ते रील बनावत है। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई रे माई, गौवा जवरवा के लइकवा कुल देखिहन का कहिहन हमें। फलनवा बेटिवा ते अत कह दिल है, बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे मोरे माई रे माई, हमरो पगरिया डुबा देहले से। जे देखी कही निरहू दादा पतोहिया ते रील बनावत हिया, या वीडियो देखी, का करी। ए पतोहिया, पतोहिया, अरे कलजुग के माई, पति, कहाँ हो? वहाँ काम लगा हो? ई बतावा, कुछ नाश्ता पानी वानी बनैलू? नहीं। का भयल, काहे ना बनैलू? ऊ कहाँ का घरवा के सार? सब कहीं गए हन बाजार। बाजारे गए? ऊ तो ससुर चट्ठे लहेरा ले। नाश्ता पानी वानी कुछ उन्हने भेजवाए दे चाहत रहे। मनई काम पे लगा बाटेन और समझ में आवत ना हो। कुछ हइबे ना घरे में बनाई। का ना हो, रील बनावत हो। कलजुग के माई पसरा बाटू। और कहा तू कुछ हइबे ना हो घरे में? हाँ? तो कहे के चाही ना, वो घरवा के सार गए तो के कहे के चाही ना। हमें बताए के ना गए हैं ना। अरे बताए के ना गए हैं, खाली लेके ओलरे बिदे। आयो रे माँ। छुआ हो, बताए के ना गए हैं, बताए ना आवे ससुर उनके गोजी डाल के ने पलट दिली। अच्छा सुन, वो आए जे तो के कह दे, नाश्ता पानी मनइन के लेके अबे, और हम चलत ही उन्हने के सुरती बीड़ी दुकानी से खरीद के देख पहुँचाए कबत है। ठीक बा। चली। का भर बाबू, का गरमात है? कहाँ रहला घरऊ के सारे? कहाँ रहला? हाँ? कहाँ रहला? तोर मेहरारू सारे हमसे झगड़ा करत हियो। बता, मनई वहाँ लगाए दिया दोनों परानी। ने उन्हने चाय, ने नाश्ता, ने पानी, कुछ ना पहुँचवाया। वो बेचारे गानी के पसीना मोरे चुअत बा, घामे में काम करत हैं। तू ससुर कहाँ गल रहले रे बाजारी का करे? ओके ऐसे ना बोलल करा, उ एमए उम्मे कुल पास कइके आइली हो। अरे मोरे माई रे माई। लड़कन मती अरे बाप रे बाप। उठा, उठा, उठा। अरे चुप घोरवा के सारे, हमरे जमाने में तो हाई स्कूल इंटर रहा, तोर एमए ओमए देखात बाय। बे साले। नहीं बा, उठा, उठा, मजाक करता। अरे का मजाक ससुर, बापा एक समझावत बा। का रे, तोके समझ गजब कलजुग चलत ह। तोके नाश्ता पानी बनवाए के भेजवा दे चाही बाऊ। नाश्ता पानी उहे ओन्ने के कराए के आवत हन, तोन्ने के समझ में ना आवत, तने का करे ली? बाप बेटा, बाप बेटा। हम वैसे ना आली, दहेज दे के आल बाटी। अरे। केहू नौकरानी ना है। मतलब खनवा ना केहू और बनाई? ला अपने ससुर। बाऊ से कह दे लो, और मनी ऑर्डर पठावा, और मनी ऑर्डर अपने भेजा। बाऊ से कह दे बना लिए। अरे मोरी माँ। अरे इस उमर में हमार बाऊ खाना बने, हम तोके का करे लेके अइली? ला। हाँ? और भेजा, और 15,000 वाली मोबाइलिया भेजा। अरे ससुर, तोही कुल कह रही बा, तोहे कहली सारे रिजेक्ट कह दे, लेकिन तै सारे मनले ना हमार बात। बाऊ, हम ये मारे ना रिजेक्ट कैली कि एमए ओमए कुल पास कैले हो। चुप सारे घोरवा के सारे, एमए ओमए, एमए अरे बाऊ, आज ये सरकारी नौकरी होला रे। हाँ, बताओ, हम तो ससुर क ख ग घ अ लिखे में पाँचे तक में हमार बाऊ ले जाके बियाह कर देना हमार। और तै सारे एमए ओमए कह चुकले और एमए ओमए वाली लियाल हुआ रे ससुर। बाऊ, तोरे जमाने में दूसर रहा पढ़ाई, अभी एकरे जमाने में दूसर अरे बच्ची, हम जमाना कुल बूझत है, समझला? अगर ओकर पढ़ाई के रुचि तो के पढ़ावा जाए दा। जिन अत करा, जमाना हमें सिखावत हन। चल अच्छा, उन्होंने जो अच्छा न कुछ ते 2 किलो ले गुड़ रख दे, वही सारे फोर फार के पानी पिए। चल, ठेकेदार सरवा बहुत हरामी है। जा तू, ओन्ने के नाश्ता पानी, बीड़ी, सलाई उलाई देवा दिया, हम आवत ही फिर मिलत ही। हाँ, बाऊ कमाई के देत है, आऊ। का भेलो? कुछ नहीं। का भेल, रिसिया गइलू? अब बाऊ रहने, बाऊ के सामने इतना न बोलब तो बाऊ ये कहिए कि अपन मेहरारू के लेके चला ला। हाँ, अपने बाऊ के लेके रहा, हम जाती नैहरे। अरे नाही यार, अब बाऊ बाटे न बोलने, बताई जरूर उनके सामने अगर हम इतना न करब ने तो यह कहिए कि आजकल के लड़िका इतना तेज होइ गइल बाटेन कि मेहरारू उनके लेके चलत हन। अब इतना करही पड़ी उन्हें, वो तो समझ में आयल। और तू तनकी तनकी बाती पे रिसिया जालू, कम से कम कुछ तो समझे के कोशिश करल करा। हम नैहरे जात ही और अपने बाऊ के लेके रहा। अरे यार बक, तू तनी तनी बात पे कहे रिसिया जात हू। देखा, देखा, यह होई अब गुस्सा के चल गइलू। अरे बरे माई रे, अब चल जाई का पगली, हम का कह देली भगवान। अब लगत है सही में चल जाई। ई बुढ़ऊ के वजह से काले कुल भयल और कुछ ना। अरे सही में जा तू, का रिसिया के? अरे हमसे गलती हो गई, गलती हो गई, मत जा, मत जा। हम जाती। अरे नहीं, नहीं, गलती हो गया, हमसे गलती हो गया, गलती हो गया, बोल रहे हमसे गलती हो गया, अब मत जा तू, समझ में ना तो हाँ जा, अगर न जा, मत जा। हमार बैग दी थी। नहीं, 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 नहीं जा। बोले नहीं। हम जा रहे अपने बाऊ को बोल दो। नहीं, नहीं, बाऊ की तरफ से इतना न बोलत, बाऊ को समझ बूझ के काम करे के चाहिए ना। तू छोटी छोटी बात पे मुंह फुला ले, तू मत जा, मत जा, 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 गलती हो गई हमसे, हम कहा थी ना, बाऊ की तरफ से इतना बोले के पड़ी ना। हाँ, हम जाते हैं। नहीं, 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 अरे हमार धनिया, तू ओसे बढ़िया क्यों ना बाटे? तोसे बढ़िया तो तोहार दीदियो लोगन ना बाटे, तोहे समझे के चाहिए ने। छोड़ो मेरा बैग। नहीं। उस बुड्ढे के चक्कर में हमको ख्याल ही नहीं करते, रहने दो। अरे नहीं, अरे नहीं, तू चल जाबू तो हम कैसे जियब ए धनिया? हम बगैर पानी पी ले मर जाब, जानत हूँ ने। ई घर दुआर कुल सुनसान हो जाई, हमरे तोरे अलावा, हमरे बाऊ के अलावा ये क्यों ना रहा? तोहे पता है ना, हम तोहे ना जाए दे। No, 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 no. नहीं, नहीं, हम तोहे ना जाए दे, हम तोहे ना जाए दे, हम ना जाए दे, हम ना जाए दे, ना जाए हम बोले ना, छोड़ो। नहीं, हम तोहे ना जाए दे, हम तोहे ना जाए दे। तू चल जाबू तो घर के देखी, अम्मा अकेले रहे कोई। हाँ, अपने अंकल के साथ अब रहना। नहीं, नहीं, अब हम बाऊ के एको ना सुनब, हम बाऊ के एको ना सुनब। हम सॉरी बोलत ही ने, हम ना जाए देब अब तो। अब बाऊ के तरफ से इतना ना बोलत, बाऊ हमें मार के निकाल दिए ने, तो तू वहाँ अकेले रहे के। उठिए, बच्चे की तरह हरकत मत करिए। बोला, बोला, का बात है? तू खुश हो गइलू? बोला, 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 का बात है? अब ना जाबू ना मैं छोड़ के तू? नहीं जाएंगे। हाँ, तो अब मत जा, हम बाऊ के एको बात ना सुनब। हम तो हम बाऊ अब छोड़ देब काबू तो। तू हमार सुन ला खाली, अब मत जाया बस। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, तब जा घरे में, हाँ, तब जा घरे में, जा घरे में, जा, जा पहले घरे में जा। जना मान गेली, नहीं तो बुढ़ऊ बाप के चक्कर में ही छोड़ के चल जाता, हम ऐसे रड़ुए मरी। बाप के चक्कर में नहीं, हमार कुल बर्बाद हो जात। ई घर दुआर क्यों ना देखी, बुढ़ऊ तो अपना दिन भर गांजा दारू पिए घरे से निकल जइहें, हमार तो एको सुनते नहीं, अपने वाली खाली करे ने, इनके चक्कर में कुल बर्बाद हो जाई। बुढ़ऊ तो अपन शादी कइने, मेहरारू अपनो मानी ने और हमार छोड़ के जात हो। ऐसन ऐसन करिहे, पता नहीं के देखी घर दुआर जाए। अब बुढ़ऊ के को ना सुनब, हमें एक सुने कोई नहीं, यो छोड़ के चल जाए।